हेलो, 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 हेलो। ओहो, पतोहिया का त घरा दुआरवा पक्का घर बना बाटे, एकरे घरा वाले अमीर अहाँ का? अरे और का दादा, तोहरी की नाय फटीचर अहाँ, तोहरी सब की नाय। लड़की के बाप सरकारी मास्टर है, सरकारी मास्टर। अरे जना भाग्य करा, तोहरे बेटवा के साथे लड़की की शादी होइ गई। अब बढ़िया से रखा अपने घरे, आ नहीं आई बाटा। ए बाबू, का वहाँ पिछुआ खड़ा है? अरे आगे अउबा, वह लड़की के बाप खड़ा है, आने कहबे की? हाँ? अरे बेटवा, कहता काहे के नाई? कहि द आई ही आने। मेहरारू तहार है कि हमार, एका बतावा। अरे भैया देखा, मेहरारू तहार है, सब दिन जौन है तोहका साथे रहे के बाटे। तू काहे के डेरात है राजू? अरे ये सब धनवान हन त का हन, मेहरारू तहार है, और कहि द आने आए बाटी। ए ससुर जी प्रणाम। प्रणाम, प्रणाम दामाद जी, प्रणाम। का हो दामाद, कैसे आया हा? ससुर जी, आने आए बाटी मेहरारू के, अब विदाई कइ द्या। आने आए बाटा, ऐसा अचानक में? अरे आने आए जात ह त जौन है रच के फोन ऑन कइ ले होता, रख बताई दे होता, आवत ही आने, ऐसे अचानक में हमार बिटिया चली जाए तोहरे गरीब फटीचर घरे? अब देखा ससुर जी, गरीब भले ही लेकिन फटीचर न होई हम सब। अब देखा समधी भैया, शादी बियाह तो होइन गया है भाई। और एक काम करा, विदाई कइ दे बिटिया के अपने भैया, बहिन बिटिया अपने घरे दुआरे रहे भैया, यही में जवन बा हमार तहार भलाई है। अब 6 महीना से तहार बिटिया यहीं पड़ी यहाँ, न कौनो हाल न खबर भैया, गांव में बहुत बदनामी होत बा हमार। आ देखा, विदाई तो कइ देबई, लेकिन हमार बिटिया तोहरे घरे जाए एक काम न करे, एका जान लेहा, अपने बिटिया का हम फूल में बैठा के रखी था, ठीक बा? नहीं बाबू, अब हम ना जाब इनके घरे। हाँ, इनके एक बूढ़ा है, हमका परेशान करत हन, काम वाम करवावत हन। अरे चली चला, चली चला भवानी, तोका काम ना करे क होए, कुल काम हम कइ देब, हमरे बाबू कइ देही। एका जान ल्या, अगर हमरे बिटिया के तकलीफ भई तो हमसे बुरा केहू होए ना, एका जान ल्या। अब देखा समधी भैया, कौनो तकलीफ न होए, तोहरे बिटिया को वादा करत ही, वो हम मार्शल लेके आई ही भाई, विदाई कइ देता, लेट होत बाटे, चली। नहीं बाबू, हम ना जाब, हम ना जाब इनके सब घरे, गरीब फटीचर घरे। हाँ, छान छप्पड़ इनके सब घर दुआर है, हम ओमे रही ना पाउब। बिटिया, अगर तोका कौनो तकलीफ होए या ये सब कौनो तकलीफ दे, तो हमरे लगे तुरंत फोन करू, तुरंत फोन करू, जौन है तुरंत जाउब तोका लिया जाए। एका जान ल्या, हमार बिटिया तोहरे हियाँ जात बाटे, लाइट वाइट लगवाई देहा, एसी कूलर फ्रिज सब लगवाई देहा। एका जान ल्या, अगर हमरे बिटिया के कौनो तकलीफ भई, तो हमसे बुरा केहू होए ना, एका जान ल्या। वही दिन से जौन है छोड़ छड़ौती होइ जाए, तलाक दे दे हमार बिटिया, तलाक तोहरे बेटवा का। अरे समधी जी, हम तोसे वादा करत ही, तोहरे बिटिया के रच्चो तकलीफ न होए, एका जान ला, रच्चो तकलीफ न होए, कुल जिम्मेदारी हमरे ऊपर है। ए बिटिया, तू जा, तू जा, तोका रच्चो तकलीफ होए त हमरे लगे फोन लगाए दू। ला बिटिया ला, ई 10 लाख रुपया है, अपने कमरा में एसी ओसी लगवाए लू बढ़िया से। हाँ, ठीक बा, आ कौनो तकलीफ होए न पावे। ए बाबू, अरे ओकर बपवा तो देखा था अपने बिटिया के 10 लाख रुपये देत, 10 लाख। अरे बेटवा, तहार नसीब तेज रहा, जवन है इनके घरे में तहार बियाह होई के बाटे। अरे बेटवा, ऐसे लेहे रहा, जब जब अउबा आने तब तब इनकर बाप पैसा दे इनके बिटिया का। ठीक बा, तू टेंशन जिन ल्या, यही पैसवा लेके चला घर दुआर बनवाए ले होए। बाबू, तू सही कहत हा, तू सही कहत हा। अरे 10 लाख रुपया इनकर बाप देत बाटे, 10 लाख। अरे ससुर जी, ठीक है, तोहरे बिटिया के कौनो तकलीफ न होए देब, कुल तकलीफ हम ले लेबे, लेकिन तोहरे बिटिया के तकलीफ न होए देब। ले, पैसा तोका देहे ही, हमरे बिटिया के रच्चो तकलीफ न होए के चाहिए, का जान ले, ठीक बा? रच्चो खरोच न आए तोहरे बिटिया के, रच्चो खरोच न आए ससुर जी। हे बिटिया, जा चली जा, वा 10 लाख रुपया देहे ही, आराम से रानी की नाईं रहू। रच्चो तकलीफ करें या तकलीफ दें, तो हमें लगे तुरंत फोन लगाऊ, हम खटिया खड़ी कर देबे एक गरीब फटीचरन के। ठीक है बाबू, हमार जाए के मन ना रहा, लेकिन तू कहत हा तो हम जात हई। हे ड्राइवर, अरे जल्दी से जौन है गाड़ी घुमावा और तुरंत जौन है बैठावा हमरे पतोह का। अरे ठीक है, ठीक है भैया, ठीक है, गाड़ी घुमावत ही। अरे 10 लाख रुपया पावत है, 10 लाख। अरे ठीक है, ठीक है, तहार काम है केवल जौन तू ड्राइवर है, गाड़ी अपन जौन घुमावा और जल्दी से ले चला हमरे पतोह का। और रच्चो तकलीफ हो न पावे गाड़ी पे। हाँ, हाँ, जानत ही, जानत ही। अच्छा तो ठीक है समधी जी, चलत ही। चला बिटिया, चला पतोह, चला, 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 आओ चली। चला, गाड़ी पे बैठ गया, चला। ए भतार काटो मलकिन बनी है। बतावा, नई नई साड़ी पहिर के जवन बात हुकुम डोलावत है। पैसा वाली भई है, पैसा वाली। बूढ़ा बूढ़ा इनका ना बोलते भतार काटो के। हाँ? बतावा ना, दुलहिन बन के एकदम खड़ी है। हाँ? हम सब बर्तन धोवत है। हमका बूढ़ा बूढ़ा कथरी सिए कहे हैं। हाँ? आ जवन जेठानी है, वो बर्तन धोवत है। आ जवन देवरानी है, ये भतार काटो बतावा, निक निक साड़ी पहिर के, नौलखा हार पहिर के खड़ी है। हाँ? शर्मो ना आवत बाटे इनकर कि बड़ी बड़ी जवन है जेठान काम करे, ए देवरान है कि जवन है महारानी बन के बैठी है। ए बुढ़ऊ भगवती काका, देखत हा हुक्का पियत बैठा बाटे, इहो ना बोल सकत बाटे। ए सुनत हू, ए मोटका, सुनत हा कि नाहीं? का बा सुनत ही? का बा, कौन काम बा? जल्दी से बर्तनवा माज के हमका खनवा दे दे, हमरे भूख लगी बा, हम खाना खाबे। ए खनवा बनाए ही, जा ले ले, तू काहे नाहीं? हम तोका खनवा देबे, बड़की महारानी भैया, हाँ? हम ले लेई खाना, हम ले लेई। हम नौकरानी हई का घरे के हम खाना ले लेई? हाँ? हम बड़े घराने के बिटिया हई, बिटिया। ठीक बा? तू सब हमरे गोड़े धोनो बराबर नाई बाटू। हाँ? चल के मने ना बर्तन माजा, आ बर्तन माज के हमरा खाना द्या। हे देखा, हमका हुकुम तो जौन है डोलाओ जिन, एका जान लो। नहीं हमसे बुरा केहू है ना, वही बूढ़ा टूढ़ा अपने लड़के के शादी किहे है तोरे लाए। वही खाना दे बूढ़ा बुढ़ऊ, तोका हम सब खाना देब ना। हमका नौकरानी समझे बानी ने भतार काटो। कहो देवरान है के? का बा रे मोटकी? केथे का दुल्हनिया गरियावत है रे? केथे डांटत बिगड़त है? बूढ़ा बूढ़ा देख ना सकत बाटे, हमसे खाना मांगत है। हाँ? हम बर्तन मांगत है, इनका देखात नहीं ना। ये खाना ले जा सकते ने? आज बर्तनवा माज के देन देबू त का हो? का तोका हो जाए, हाँ? एका जान लो, अगर यहाँ पतोहू का अगर केहू बोलबू त हमसे बुरा केहू होए ना। एका जान लो, घरे से भगा दे मोटका, तू ज्यादा चपर चपर बोलत यहाँ। हाँ? हाँ? तोका पता बा कितना पैसा वाली बा? हाँ? पता बा, बड़की पैसा वाली भई यही ना, तबे चपर चपर बोलता यही। आ तू बूढ़ा वही बोल बाटू, हाँ? अबे पैसा ना होत ना, तबे पता लागत, तू कौन हो का? लालची के हबे बहुत हो, हाँ? जौन ओर पैसा देखबो, उहो रहबो तो। अब ये घरे में हम रहबे नहीं करब, रहबे नहीं करब हम ये घरे में। अपने बाबू के बोलाए के हम चली जाबे, ये घरे में कभो नहीं आउब। संतापिन मेहरारू नहीं ये घरे में। तो, अरे तू टेंशन जिन ला, कतो जावा जिन। ठीक बाटे, हम इधर के ठिकाने लगा देब हम दोनों मिली के। ठीक बा, तू टेंशन जिन ला। बस तू बैठी रहा, आराम करा, तोका बैठे बैठे हर चीज मिले। का भा, का भा रे बुढ़िया, अब का भा? का भा का बुढ़ऊ? अरे तोका का पता? ये जौन दू जनी बाटी नी, आई यही ने, हाँ? यहाँ पतोहिया के, ये लोग परेशान करती हैं, पतोहिया खाना मांगत बाटे, आ खाना देख बजा रोबाती हैं वो सब। कहो मोटका ललका, काहे के रोबात यहू? तोका सबके पता नाई ना कितना पैसा वाली बा। यही के नैहरे से पैसा आवत है तो यहाँ घरे में खर्चा चला था। आ तू सब रोबात यहू। रोबाई के होई ना तो आपन आपन जौन है बैग टांगा, आ यहाँ से निकल जा। एका जान ला, अगर तार से ये रवैया रहे ना, तो ये घरे में एक पल रुकबे। हाँ, चली जाबे। हमहू चली जाबे, हमहू चली जाबे घरे में से। तू ही ना जाबो। तब पता चले इनकर जौन निक निक साड़ी पहने है ना, जब बूढ़ा बूढ़ा करे खोए तब पता चले। हमका का तू सब पता करोबो? अपने बाबू का हम बोलाए के हम चली जाबे। हम रानी की नाई पली है, तोरी सब की नाई कचरा में नाई पली है। एका जान लो गरीब कीड़ा मकोड़ा। गरीब तो कहूँ दिन भतार काटो, नाई हलतिया उतार देबे। बोले के तमीज इनके एक पैसा के बाना है। हम कहा थे तुहन चुप रहबे कि नाई, चुप रहबे कि नाई, हमका एका बताओ। के बहे उठाई डंडा हम। अब हम रहब ना, हम चली जाबे। जतनी दहन हमका होत बा आखिर में ना। रच्चो इज्जत हमार होत नाई ना, हम चली जाबे। रहब ना एक मिनट हम यहाँ घरे में। चलते हैं हम अपने बाबू को बुला के चली जाबे नैहरे अपने। चली न जा तू न मोटका, चली न जा तू न, केका सुनावत यहाँ तू? हाँ? चली जा तू न। ए अम्मा, ओए ना जाई। हमहू जाबे, ठीक बाटे? यही करू धरू। यही बनाए खियाओ इनका रानी टांगने का। बैठाए के। हाँ, हाँ, तुहू चली जाओ। के तोहका रोकत बा? हम बनाए खियाए लेब अपने पतोह का, ठीक बा? तू सब चली जाओ, तोहरे सब भरोसे ना यही। जाए दे, जाए दे बुढ़िया इधर का, जाए दे। हम तो बाटी, अरे हम कह के खियाई दे पतोह का। पतोह तू टेंशन जिन ला, तू रच्चौ टेंशन जिन ला। तोका हम जौन बा कह के खियाउब। अगर इहे रवैया रहे ना, तो हम एक मिनट ना रुकबे। आगे चलते ही फोन लगावे हमरे बाबू चार चक्का लेके अइहीं, हम चली जाबे, हम एक गरीब घर में ना रहबे। हाँ, या जौन है खपड़ा वाले घर में ना रहबे हम, हम पक्का घर में रही थे, संगमरमर क हमार घर बाटे, एसी कूलर में रही थे, तोहरी सब बिना यहाँ, हाँ, निहल्ला ना होई हम सब। हे पतोह, हे पतोह, अपने बाबू के लगे फोन जिन की, फोन जिन कइके बताओ, ठीक बा? अरे हम सब तो बाटी, तू रच्चो टेंशन जिन ला, रच्चो टेंशन जिन ला, तोका रच्चो अगर दुख तकलीफ होए तो बताऊ हमका, ठीक बाटे? तू परेशान जिन होए पतोह। अरे तू हमार अच्छी पतोह हऊ, निक पतोह हऊ, हाँ? तोका तकलीफ भवा कि यही जान ला कि हमका सब तकलीफ भवा, लेकिन अपने नैहरे जिन बताऊ फोन कइके। तो ठीक है, ठीक है, फिर हम ना बताउब, लेकिन हमका रच्चो तकलीफ ना होवे चाहिए। और आगे से सब, अगर हमसे रोबानी तो हमसे बुरा केउ होए ना। ठीक है, ठीक है, तोसे केउ ना रोबाए, और जे रोबाए ना, ओकर लेब लतिया उतारे, हम घरे में से निकाल देब, तू घबरा जिन, जवन कहबू, ये घरे में उहइ होए। अरे बूढ़ा भतार काटो, उस तो मलकिन बनत हो, हाँ? ये देवरानी है, का बताओ, पैसा वाली हो गई है, इनके बूढ़ा मलकिन बने गए हैं। एक तो काम ना कर दिन भतार काटो, नहाए धोए के सेंट मार के नई नई साड़ी पहन के, अब देखा बाहर लगा खड़ी है, हुकुम डोलावत है। अब बूढ़ा जो